बन जा हमर कनिया, बना के रखब रनिया हो। बन जा हमर कनिया, बना के रखब रनिया हो। कहाँ पैबू ऐसन भतार सुना, एक त कुमार, दूजा हई रंगदार, तीसरे में नमवो बरांड ह हमार। एक त कुमार, दूजा हई रंगदार, तीसरे में नमवो बरांड ह हमार। बन जा हमर कनिया, बना के रखब रनिया हो। कहाँ पैबू ऐसन भतार सुना, एक त कुमार, दूजा हई रंगदार, तीसरे में नमवो बरांड ह हमार। एक त कुमार, दूजा हई रंगदार, तीसरे में नमवो बरांड ह हमार। तुम्हें भगवती माई लइके चली जान, तोहन नास होइ जा, कलुटऊ, तुम्हें भगवती माई खाई लिया। तू हम्मे देख के गाना गाइबो, दहिजरी पुतऊ नहीं के? तुहे देख के के गावा है? और तहर खुनवा पी जाम नास कटाऊ, तुम्हें हम बताया रही था, हाँ? उछिनुअन जात है जवन। रेवरी असहन का हैया पकड़ लिए, आपन मुँह नाई देखते, हम मुँह नाई देखते, कलुटऊ, उछिनुअन जात है, जहाँ चार ठो बिटियन का देखत है तहाँ। आवा जो तोहर दीदी सास बताई, तहार हम निकरवाई ले बचान दलिद्दरऊ नहीं के, उछिनुअन जात हो जवन तू। हिया देखो, इन्ने देख के हम जानो गायन है। गाय होई चाहे ना गाय होई, नास कटऊ, आज तो तहार अचार निकरवाइबे करबै हम। बढ़ता जवानी जैसे भाव पेट्रोल के, ओहो, बढ़ता जवानी जैसे भाव पेट्रोल के। ले नास कटऊ, तोरा बड़ी जवानी चर्रान ही ना, सगरा जवानी तहन निकाल दिया भाई हम दलिद्दरऊ नहीं के। भगवती खाए, निकरा जाता है ये। ना बदे तोह दीदी कहीं आज बताई बही लागे हम। बाप रे बाप, नाक बे नाक मारी गईन हम्मे। अब जइहे अम्मा से बताइए, तब ना हुआ ये अम्मा कटिया हम घर ही ना जाबे अब। नहीं तो और हम्मे हरदम मारा करत हिन। का हम सुनी थे रे कलठुआ है, तो का भगवती माई खाई नहीं है? हैं? तो अब आवारपन करे लाग गया भाई। बाप रे बाप, ये अम्मा का वजह कहाँ आवत थी दादा? हैं? जवन हम दूसरिया पूते बिटिया कहत रहन, उ तो हमारे खेल खेले लाग गए। अरे नाही अम्मा, हमार कउनो गलती नाही है। तब नास कटऊ फुलगेनी झूठे कहत रही का है? तू जवन बिटिया के चक्कर में मरा जात हऊ, का हैया पकड़नी है, तहन नारायणी उठाए लइका चली जाए, तुहे कलुटऊ, तो उछिनहुअन जात हऊ। बाप रे बाप, काल के दौर जेकरा पूते बिटिया के हम कहत रहन, उ आई के हमरे पूते बिटिया के कहे दादा। चलो घर तो तहरा चार निकारी हम, नास कटऊ, ना खात हऊ, ना पियत हऊ, एनने वनने बहल लई करत हऊ खाली तू दिन भर। खाली चार ठो लफंगन के यहाँ बटुआरी का उछिन्न मुआत हऊ खाली तू। बोल भाई, वो तो चुप हुआ अब। अब चुप हुआ तो गारा दिनो तो है गारी देबी यही हम खंता खोद के, हाँ, का जाने रहो तू, हाँ। आइंदा से हम कोनो बिटियन का सुनी ना कि तू कुछ कहे हो भाई। लुआफर बनत हऊ तू, हैं? हमार नाम रोशन करत हऊ तू लुआफर बन बन के। बिटिया के चक्कर में पड़त हऊ। बाप तहार मजाल ना है कि गाँव टोला के कुछ कहि दिया तोरा बाप या कहिया कि कौना बिटियन का निगाह उठाई दिया खत हुए। उन्हीं के लड़िका होई का तो यही मेर हरामपन करत हम नास कटाऊ, हैं? तो भगवती माई नाई ले डूबिन। अरे अब चुप रहबो। तू सबे कहा ना है जे के माताई बाप ते के लड़के। अच्छा, त तू कहा का चाहत, तू महतारी के परा हऊ, हैं? तोहर महतारी यही कुल करत है। नास कटाऊ नहीं के, दलिद्दर तो भगवती माई खाई लिए, जिन दिहाड़न लइका चली जाए, ना कुना कटाई के रख दिया हुआ हमार। नहीं जाबो तू, नहीं तो हम जाई थे अब। चला, चला, घरा पहुँचा, तुहें गाड़ी थे, घरा अब्बे हम। बताओ ये हाल ये दादा, ये हम्मे नाव रोशन करम लाग है हमार। आ तलुक है कि मटका के जबान कुछ कही नाहीं पावा है कि कही पावा हुआ। अनहरा कुल क्या जाती हम तोरा पड़ोसी में आती तो है जा बाई। सुनत हउआ, तहार पुत जवन करनी करत है ना कि तुहे हम्मे निकरवाए तब दम लेहे का जाने रहो। और कहाँ गया नास कटऊ, घर आए कि ना आए? का भवा, का पूत हमार कइ डारिन ही? पूछो का नाई करिन ही दलिद्दर उनका भगवती खाए। उनका बिटिया आवत रही फुलगिया ना, उन्हें देख के जानते कौन गाना गावत है, बन जा हमार रनिया बना के रखब धनिया दो का फलान धमाक नास कटऊ गावत है। जो इनका रंगदारी भूत चढ़ा है ना, यक्के दिन उतार देब इनका नास कटऊ। बुढ़ऊ का, जो रंगदार बना बाटे बहुत। इनका हैया पकड़ लिया, या गुंडा बनत है, गुंडा। चार जन के साथ कई कई तब। ई नाई जनते जेकर बरत तेकर दुई चार जने बाटे। अउर हम उछिन होई जाबे, अकेले बाटन गुंडा बनबै तौ। कहाँ गया सार, आवे तो बताई उनके हम। तू कुछ ना कई पइबो, तू कुछ ना कई पइबो। तू यह करत होते तो आज ये घाटे ना जाते, वही बिटियन का देख के गाना ना गौते नास कटऊ। हाँ, तो जो मेरू हमसे बतावत रही, मरबो किहिस ही, या का जान लियो तू। कूचो गया है खूब भैया हरिया में, यहाँ गिरा खूब मारे है। अब चार मनई जाने, फलाने लड़का मारा गया है बिटिया के चक्कर में, यहाँ कौन इज्जत रह जाए अब्बे। अरे ठीक है, लड़का ही स्वभाव है, लड़का ही कई गए, कमन इतना ऊ है। बस, बस यही कारण में हुए बढ़ावे कहिया तोहार सब कई, ना तो आज वह घाटे ना जाते। काल के दौर बियाह गमन ना होई, हमें यह के चिंता ना है कि रिया गा हुआ ता है। बियाह गमन ना होई काल के दौर, राड़ुआई रही है से नास कटाऊ यही। जान था का कहत है? हम कहें कि ना तार बाप ये मेरा, ना तार महतारी ये मेरा, तो तू का में निकल गई नास काटा ये मेर का। कहतन जा जाके बाप महतारी वैसे वके लड़किया हुआ ता है। दलिद्दर हुई ना भगवती माई नाई सूंघ लई गई नास कटाऊ कहिया। माई ना कुना कटाई के रे धई दिया है हमार। बताओ तो का करी हम? मारी पीटी अब्बे, जवान चाहिए ना कहूँ भागती कि जाए तो बताओ का हुई? अरे हमें या का चिंता नाई है, भिन महीनवा हुआ त फुलियानी गौवा भर हम बताई। हाँ, नाई तो दूसर के होत तो चाहे छिपाई लियत। इतना हरामीन बिटिया बाई, गाँव भर में बताई, गाँव भर हमसे बोला चाला छोड़ दे हैं कि तहर लड़का यही मेर बाई। केहू दुआरे खड़ा न हुई दे हैं हमें। ये नाई तो हैया पर जाए, या का ना, या का टेंशन हमें झोंका पाराई रहत है। अबहीं तक कहलाता घर परिवारन का चिंता रहत रहा, वहाँ से छुटकारा मिला जाओ, तो ये 11 दिन होई गवा है टेंशन का कहिया। तुहैं बड़ा चिंता रहत है, तुहैं जितना चिंता रहत है, उतना केहू नाई रहत है। हाँ, तुहैं का करे का है? तुहैं तो दुनियादारी से मतलब ही नाई है, ना केहू घरे आवे जाए रहा है, ना केहू घरे जाए के रहा, ना आवे के रहा है। खाली घर मा खाओ, अउ संझावत ऐसा निकल जाओ बहिरा कहिया। गाँव गली तो मतलब भैया नाई बा तुहैं। तुहैं बड़ा मतलब है, तू राखा मतलब, हमें मतलब नाई राखे का गाँव गढ़ी से। तुहैं यहाँ का चिंतावा ना हुई। तुहैं चिंतावा हुई कि हम गौवा गढ़ी में कोई मेर जा पाई। हाँ, हाँ, तो हमें वहाँ चिंतावा बाई। तुमने वर जाए लाई ना राखे हो, दुनो जने मिल के हम में। नहीं तो वैसे आधा टोला टाटी बलगुआ छूट रहा, और अब लागत बा छूटी जाई। भवानी पर जाइए में परवाया पइहा। रहे चाहे दरिया पुछिन होई जाए तो कौनो ऊ नाई है दादा। ना रहे तो लायकदार रहे, ना रहे तो कौनो ना रहे। रही बात तो गाड़ा दिनों का जावे दियो। उन्हें बगैर तो आपे हम रहा बना चाहे जमन होई जाए। उछिन कई दबाज उन्हें हम। सब रंगदार उनके निकाल जब रंगदार उनका नास कटाऊ कहे हम। बाप रे बाप, सबके साथ रही रे बिलाई का नास काटा, ई कौनो कथ लायक नाई रही गवा की रही गवा हुए। घर का काम कर परान निकलत है, इनका नास कटाऊ काई। बहिरा मारत हाँ, छुछुआत हाँ, चार जन का बटुअर काई। दादा, जिंदगी रिया का है के हमार। सबे झूठे नाई कहता, बाड़ा पूत बाड़ी बिटिया हरामी हुआ तबाई। जाओ खाई लियो, जाओ खाई लियो, तू अब हमरे लगे ना आयु। हाँ, हाँ, ना आइब, लेकिन उन्हें बगैर उछनी का छुआला बनाया आज। आओ तो तुहैं आज हम गाड़ी। जीव टकर होई जात है, जो एक दिन घरे रुक जाओ तो मरा मिटो सभे जाए के।